बड़की जिज्जी, गोड़ धरित है। जिज्जी, हमहूँ। सुखी रहो दादा दोनों जनी, कहाँ जात हिउ हो? हमार जिज्जी, जौन मस्टराइन एक दाईं नाई मिली रही जब गए रहन बजरिया, हमहूँ और ललका जिज्जी, वनही के लड़िका का जलमदिन है, तो कहे रही कि तुम लोग आती तो व्यवहार है, तो बर्थडे में आए जाना तुम लोग। तभी वही मारा जिज्जी जाइत है आज, नहीं कहिया नाई आए रही। अ दादा, तू इहे भसवा बोलतिउ, का इंग्लिश झारे लागिउ, जब नाई बोल पावत हिउ, हकलात हिउ तो तुमसे बर्थडे में आ जाना। हैं? अपने ही भाषा में बोलो ना, जैसे हमरे लोग बोला जात है। कौनो जरूरी है मास्टराइन के भाषा में बोले का, जब नाई बोल पावत हिउ? अरे जीजी, बहुत बढ़िया बात कहियो। और दखिनहा देखे रिसियायो ना बड़की जिज्जी से। अ नाही दादा, काहे रिसियाब हो? जब नाई ढंगा है, बहिनी नाई बोल पाइत, तब का रिसियाब दादा? तोहरे दोनों जनी के बयग परस जवन बोलत है। इनके मैच कै तू लिहे हिउ, तोहरे मैच कै ये लिहे ही। ललका पहिने ही साड़ी, तो हमें हरियर हरियर पट्टी है, तो इन्हें अपन हरियरका परसवा दई दियतिउ। और तू पहिने ही तका गुलाबी, उज्जर मकान का छींटदार, तो तू ललका के परसवा लई लिए होतिउ। नहीं दादा, ऐसा अकबाजी बड़की जिज्जी, हम लई लिहे रहन परस इनके, और चयन फेल होई गए, तो ये मुँह बनाए लिहे रही। तब से राम देई कान पकड़ लिहे रहन कि अब दादा केहू का चीज मंगनी नाई मांगब। हमारे जिज्जी, यनका जाय परस देखबू, कुल का चयन फियल है, कुल का फियल है। आ इन्हें किया दे दिया अपन फियल करे करती, इन्हें दुई बाजी दे भाई, यक्का बाजी नाई, ये भुलान ही। एक दाई जात रही नहाने का मेला देखे, त कहीं बड़ा ढेर सामान लावे का है, लकड़ी वकड़ी के सामान वह नीक नीक मिलत बाय। त बहिनी आई मांगे तनी बड़हन दई दियो झोरादार चैन लागल। ओ जिज्जी, हम दई दिहन अन्हे, ये वहू के चैन फेल कइ लाई। ओ जिज्जी, इनका अब चेक करो ही, जय परस है, तय परस का चैन खराबइ मिली, कुल का चैन फेल रहत है इनके। बड़की जिज्जी, जब हमार नाई आदत है अरस परस के, इन्हीं ललका जिज्जी के देखी मारा हमहू लेवे लागन परस, तो चैन फेल होई जात है। एमे हमार कवन गलती है दादा? फेल होई जात है तो का करी, नकली सकली दहिजरक पुतवे लगाए रहत है जौन बेचत है। तब बिरांडेड लियो ना, महंग लियो। बिरांडेडवा जौन हुअत है, ओकर चैनवा जल्दी नाई फेल हुअत। बिरांडेड नाई बड़की जिज्जी, ब्रांडेड ओकर नाव है। केतना का आवत होई बड़की जिज्जी बिरांडेड परसवा? अरे दखिनहा, ना गति पूछो बिरांडेड परस के। 1500 के, 2500 के, ऐसे कुल बिकात है बहिनी। एक दाई गए रहन बनारस, अरे झिनकुआ के बप्पा लागे मलवावे, बड़ा नीक लाग ग हमरे देखियन। तो दादा, 2500, 1500, हमार दांत सुनिका खट्टा होई गए। हम कहन होई दादा, हम नाई लेब एतना महंग महंग अरस परस। अब बज्जर परे दादा, एतना महंग परस, ओतने में तो हम एक महीना दूध पी लेब बन्हाई के, हमार देही बन जाई, तोहरे अस मोट होई जाब बड़की जिज्जी। हाँ हो, कि जौने उठ बैठ ना पाओ तू, और मर्द मारे ताना जैसे हमार मारत है, उहे चाहत ही तुहूँ। का होई महंग लइके दादा, हमरे लोग का सस्ता हवई नीक है। होई एतना महंग जिज्जी? तब और का, बहरे निकरे तो देखे दुनिया, कुआं में की मेधा केतना जान पाई। हे ललका जिज्जी, चलो, तुहे अबहीं पार्ले में बार वार कटावे के बा कहत रहिउ कि फुनगिया तनी भर कटाई, चोटिया करे हई, फुनगियान है। अब बहुत देर होई, और नाई आज रहे दे ना कटाओ। अहि रे मोरी मैया। कटइबू हो ललका? आ दादा, हमरे बीफै टीफै कै नाई एतना होस रहत। नाही, बीफै बरावा जात, बरक्कत होत है। हम तो कहित है जिज्जी बढ़ाइ लिए बरवाए, अब्बा महा महा होइ जा चुतरे तक लटकाए। अरे इहा फुनगिया थोरे थोर छटाइब, और नाई फुलाए जात है, न जनी कानी काहे बरवा फुलाए लागत है हमार बरवा, दुई मुहा होइ जात बाय। ए बहिनी, चाहे कटाओ, चाहे छटाओ, एका नाई जनतिउ, अही बात के निसानी हुए मेहरारून के बार। अब तो फैशन के आगे के ई कुल सोचत है दादा। ई बताओ जिज्जी, ई हीरोइनिये फिल्मिया में की बरवा कटावत ही 20 दाई, तवन का ही बात कम होइ जात है? ई कुल कहाँ कुती हुए? अरे तो फिल्मिया में तो हीरोइनियन का 72 दाई बियाह होत है, तो का हमरा नौ का 72 दाई बियाह होत है? कहो बड़की जिज्जी, गलत कही तो कहो। अब बहिनी, हम्मे कवन जरूरी रहा कहे का, जतना जानत रहन कहि दिहन, अही बात के निसानी हुए। और दिनो बरावे के चाही त का बीफै, सनिच्चर, ई कुल दिन नाई चाही, मंगर। रिसियायो ना हो ललका, मुँह से निकरि गया रहा, कहा नाई चाहत रहन। त नाही हमार जिज्जी, हमरे भलइये के लिए कहत बाटिउ, काहे रिसियाब दादा? हे बड़की जिज्जी, चलै दियो हमरे लोग का, देर होइ जाई। अबहीं गिफिट लिया का है लड़कवा के दियवा का, गिफिटियो बाकी है लियवा का। चलो ललका जिज्जी, देर होइ जाई। हे जिज्जी, चलै दियो हमरे लोग का ना, अब बिहान मिलब तुहसे। जाओ, जाओ बहिनी, देर ना हो दादा दोनों जनी का। नाई कहबो कि बड़की जिज्जी देर कराई दिही, रहिया मिल गई बतुआए लागी। नाही जिज्जी, सक्काओ ना, हमरे लोग केहू का चुंगली दुताई नाई करित। जाओ बहिनी, हम सक्कात ओक्कात नाई हई।